अम्मा, ले खाए लो खाना। हमरे नतिनियन का खियायो, खियायो हमरे नतिनियन का कि हमही खातिर खाना ले आयो है? सब खाए पिए हिन अम्मा, मजबूत बनी हिन। हम ई सोचित है कि आज तीन रोज होइ गए, का रे बहुरिया, तीन रोज होइ गए बनवरिया नाई आए, कहाँ रहि गवा? हम का करी अम्मा, हमार कौनो तो गलती नाई, ना हम लड़ाई करी, ना झगड़ा करी, ना उनसे कुछ कही, पता नाई काहे नाराज रहतिन। बहुत कोशिश करित है मनावे के, लेकिन नाही मनतिन, का करी? पता नाई, पता नाई हमसे कौन नाराजगी है उनका। दो ठे बिटिया ही, ना बिटियन का हाल चाल पूछे, ना पूछे, पढ़ाई लिखाई जाती, फीस फास जमा बा कि नाई, कॉपी किताब बाटे कि नाई, ड्रेस प्रेस कत्तो के बारे में नाई पूछतिन। पापा आइ गे, पापा आइ गे, आए, आए, हमरे पापा आइ गे। आइ गे हमार बेटवा, बहुत लंबी उमर। अबहीं ये बेटवा तहार हम नाव लियत रहन, तुहे याद करत रहन, बहुत लंबी उमर ही तहार। ए दुलहिनिया, हम खनवा बाद मा खा लेबे, खनवा दे दे बेटवा का, दे दे। ए जी, आ गया है तो लिया, लिया बैठा खाना खाइ लिया। खाना हम खाबे, उहे तोरे हाथ का बना, तोरे हाथ का परोसा? जैसे तोर देहिया मोट है ना, वही हिसाब से तोर दिमकियो मोट है। केउ आवत है बाहर से तो पहले पानी पूछा जाता है कि पहले थरियवा हिरकाई दिया जाता है? ए बेटवा, नाराज काहे हुअत हो? बैठ जाओ, बैठ जाओ, पानी वानी हम ही ले आइत है। नाही अम्मा, ना हम्मे बैठे का है और ना हम्मे पानी पिए का है। हम खाली तुही का देखे चला आन हा, तुही का। हमें शंका लागत रहा कि हमरे अम्मा का तबीयत खराब है, तो देखित ही भली चंगी तू बैठी है, हम रुक नाहीं सकते हैं, हम जाइत है। ए जी, तीन दिन के बाद तो आयो है, अब आके पहुँचते हो, बैठबो नाहीं के तीन चीज, अजूरते कहाँ जात हो? हमार मन नाई है यहाँ रुके के, यहाँ बैठे के, तो हम ना बैठब, यहाँ ना रुकब। ऐसन तुअर सकल है ना, जैसे सुअर का थूथुन। तुअर सकलिया हमरे निगहिया में चुभत ही, तक ताके के जियरा नाई कहत। अब जैसे भगवान बनाए दिन, जैसन बाटन, जैसन बाटन, बदल तो सकित नाई। वह बिहारी के मेहरारू के देखा, कितना सुंदर सुभायमान ही, बेचारी बिना मेकअपवे के सुंदर लागत ही, आ तू एक पसेरी मेकअप थोप लेती हो, तब छछुन्नर लागती हो। ए माँ, हम तोका देख लेन, अब हम जाइत है। ना जा, ए जी ना जा, तारे बिना रह नहीं सकित। तू अम्मा के वास्ता, अम्मा के वास्ता जो तू चला जाओ। अब यह घर मा कि तो हम रह सकित है कि तो तू, जब हम अम्मा का वास्ता है तो एक काम करो कि तू निकल लियो, निकल लियो, घर छोड़ के तू निकल लियो, जा भाग यहाँ से। हे जी, ई मजाक करत हो ना, कह दो मजाक करित है। जैसन का भगावत हो ना, दू ठे बिटियन का लइके, हम कहाँ जाब भाग के, कहाँ जाब? तुअर जहाँ इच्छा हुए तहाँ ते जा, तुअर हमार कौनो वास्ता नहीं। निकल ले घर से, अपने दोनों बिटियन का लइ ले आ चली जा। दू ठे बिटिया पैदा की, एको लड़का नाहीं दे पायू, तुअर हम मुँह नाहीं देखा चाहित है, चली जाता है। जो कहित है चली जाओ तो ठीक है, नहीं अब्बे पकड़ के घिर्राइब तुह, घिर्रा के घर से बाहर कइ दियब। जाइत है, जाइत है। जाबे बिटिया हमार, हम का बूढ़ धस मरब बाकी। यह मेर का, यह मेर का हम ना रह पाइब, तार नाराजगी सही के। ए बड़की पतोहिया, दू ठे बिटिया लेके अकेले त कहाँ जाबे, कहाँ जाबे? हमहू ना रहबे घर मा, जहाँ हमरे पतोहे का नाई, हमरे नातिन का नाई कदर, तहाँ हमहू ना रहब। चल हमहू चलित बाटे तोरे साथे। का हो भौजी, अकेले अकेले बैठी हऊ? अकेले बैठी आई, आओ तू आइ गए, हम दुइ आइ गए, आओ। आ का भा, का भा भैया, घंटा पहिले घरे गया रहा, आ जुतिन आके फिर पहुँच गया। अब ई बताओ कि छुच्छे हाथे आयो है कि लायो हमरे खातिर कुछ? हम्मे ई पता है कि कब्बो तू कहूँ भी जात हो, खाली हाथ नाहीं आ सकते हो। कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हमरे खातिर तो लइके अउते हो। हाँ, हाँ भौजी, काहे नाहीं, काहे नाहीं। जब तू हम्मे बतायो रहा ना कि मोटकी मेहररुआ का मार खदियर दे घरा से, तो हम सही खदियर दिहन। आज ओका खदियर दिहन। और जानत हो, तुहे खातिर का लान है? वही का झुमकवा, झुमकवा ओकर चराए लान तुहे दिए खातिर। आ हरवा बहुत पहिले दिहन रहन, अब झुमकवा होइ गए। अब काल परो मा फिर माथ बेंदियवा ले आइब। जवन बात सुनाए दियो, हमार देहिया जियरा कुल जुड़ाए गए। ओहो, लाओ, लाओ दियो हमें झुमकवा, पहिनी हम झट से। देखो झुमकवा, देखो तुमका पसंद है कि नाहीं पसंद है भौजी? आहा, अरे वाह, ई झुमका तो हमें बहुत पसंद है, बहुत पसंद है। हमें तो झुमका पसंद है, हम इहो जानित हई कि हम तुहका पसंद हई, बहुत पसंद हई। तू हमें बहुत पसंद करत हो तो हमें भौजी काहे कहत हो, काहे भौजी कहत हो? मलकिनी नाहीं कह पाउत हो, आ? वाह, हमार जीव जुड़ाइ गए। इहे शब्द सुनै के मारा त हमार कान तरसत रहा, हमार मुँह तरसत रहा, तो हम मलकिनी कहे बदे। बहुत खूब, लाओ हम झुमका पहिर ली, लाओ। आ ई लियो, ई पूरा 50,000 रुपया है, रुपया सारा रख लियो, तोहार इच्छा होई तो ऐसे झुमका पहिनियो, और नाहीं तो और गरहू चाहत होई तो लियो रुपया और लगाए के ना, और गरहू ले दियो, गरहू। बहुत बढ़िया। अच्छा ये बताओ कि तोहरे मेहररुआ के कमर का धनियो रहा, पाँव का पैजनियो रहा, ओका दूनो नाई लायो, आ? ये कहाँ मगवाए पायन, बकसवा में रहा, उठाए लायन। अब का कहाँ रखे ही, हेरे का परी, हम हेरे ढूंढी का, हौ ले आइब, तुमका दे दियब। जतना भर मोटकी के सामान है ना, चीज गहना, सब कुछ ले आइब। और जन तू कहबू, तन हम और ऊपर से बनवाए दियब। अच्छा, ये बताओ, तू खड़ा काहे है? काहे खड़ा है? चलो अंदर, बेड लाग बाटे ना, वही बेडा पर बैठा, चादर उदर डाला है वही पर। हम खड़ा ऐसे है, तू यहीं बैठी, तहार हम सुरतिया निहारी थई, ई से खड़ा है। अच्छा, हम एक बात और कही थे ना कि हमरे खतवा में यहाँ, मने हमरे खतवा में, बैंकवा में ना, 50,000 रुपया यही लागे जमा कर दिया, यही लागे जमा कर दिया। ओकरे बाद हमें 3 लाख रुपया के जरूरत बाटे, काहे से ना कि हमरे एक ठो बिटिया के शादी ब्याह करे के बाटे तो। काहे परेशान हो? हमरे खाता में है जौन तौन सब कुछ तहरे है। हमरे हाथ में जौन है जौन तहरे हुए, चाहे जब तू ले सकती हो, कौनो बात नहीं। अब हम कुछ देर के बाद सारा पैसा तहरे खाता में डाल दी थे, ठीक? अहि रे मोरी मैया, ई बड़े जने का पलझाए लगे, पलझाए लगे दादा, कुछ खवाए पियाए के अपनी वरी कइ लिहिस। हाँ रे दखिनाही सही है, देखो काव काव लाला एका दियत है ठगिनिया कहिया, अपने मेहरारू का घर से भगाई दीन। अरे वाह बड़े जने, बड़े जने ई काव करत हो दादा? हाँ? का करित हैं? हम तो कुछ भी नाहीं करित हैं। खड़ा हन, खाली से खड़ा हन। तोहरे दोनों जने हियाँ कहाँ आए के फाट परिउ? आ, हियाँ कैसे आए गयू? ओ बड़े जने, बड़की जिज्जी ना ऐसे रुआवत रुआवत जात रही, दोनों बिटिया रही साथे, अम्मा रही। हम पूछन, "जिज्जी कहाँ जाती हो?" कहीं तोहरे बड़े जने घर से निकाल देन। हम कहन, "कहाँ गए बड़े जने, चली पूछी।" अब नाहीं पता लाग कहाँ बड़े जने गए। गाँव भरे में हेरन, त हम्मे शंका लाग कि हाँ, यहीं आवत रहे हो संझा सकारे, त यहीं होबो, वहीं आवा गए, त यहीं सही मिल गयो। अरे बड़काऊ, काहे का बड़की जिज्जी का घर से निकाल दियो, आ? देखो, ई हमार मैटर है, हमरे और मोटकी के बीच में, हमार तीसर केउ दखल ना दिए, दखल ना दिए तीसर केउ। का करे मोटकी का राखी के? लड़का एको दे ना है पाई, दू दू ठो बिटिया है, के पाली बिटियन का? वही से हम देहन निकार। ऐसन का मेहरारू हमका नाही चाही, बिल्कुल नाही चाही। हे बड़े जने, जिज्जी हमरे बेकार नहीं निकाल दिया। आ ई का करत हो तू? ई का करत हो? मने कितना मारत गरिया रहता ना, तुहे महात रही। खाना रे, पानी रे, कपड़ा लत्ता, कुल चीज का इंतजाम करे रहत ही तहार। तवन तू उन्हें घर से निकाल दियो। आ जखा लाए लाए कई धना दिया तहा, जहिया ना रह जाई तहरे लगा ना, ओ बड़े जने। हमार ई बात तू गठियाई लियो, ओ बड़े जने, बड़काऊ हो, गठियाई लियो। तहार धना जौनी चूसत ही चुरैलिया ना, जहिया कुल धना चूस होई ना, तहिया तहरे पिछुआड़े पर लात मारी के आ तुहे भगाई दी चुरैलिया। एका तू जाने रहो। अच्छा, चली जाओ, चली जाओ दोनों जनी यहाँ से। के बलावा रहा तहरे दोनों जनी का हियाँ आयु है? अब हे मलकिनी, तुहें डराए का कौनो जरूरत ना है ना, हम निपट लेबे इनके दोनों जनी से और मोटको से। तू नाराज ना हुआ और तू डराओ ना। सुनो, ये हमसे प्रेम करत ही, हम इनसे प्रेम करित है। दोनों जने साथे साथे जीने मरने के कसम खान है। चाहे इनके भी दुख पड़ी, हम सहब, हमरे भी दुख पड़ी, ये सही है। दोनों जने अब अलग ना हो सकी, तो बा खुल्लम खुल्ला हम कह दीत है, जा, जाके मोटकी से कह दिए वैसे। जाओ, जाइके कहि देउ मोटकी से कि हमार ओकर अब कौनो नाता नाहीं, टूट गवा नाता रिश्ता जो कुछ रहा। जावा जात है बड़े जने, अइसन के भगावत है जैसे कि कुकुर भगावे। आवा ना जाई दोबारा। लेकिन हाँ, एक बतिया याद रखे रहो, याद रखे रहो, जौन हमरे सब कहि के जाइत है कि एक दिन पछताबो, बहुत पछताबो। चल रे, हे दखिनाही, चल। हाँ, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, भागो, भागो, भागो यहाँ से। के तुम्हें रोके है, जा। आपन लोग का कहूँ दूसर घर नाहीं बाटे मम्मी, कहाँ जाबू, कहाँ रहबू? हाँ मम्मी, हाँ मम्मी, पापा डांटिन भगाइन चली आयो, लड़के रह नाहीं पावे रहे कि हम ना जाबे कहूँ, यहीं रहबे, कहाँ जाई तो बिटियन का लइका। तेकरे ऊपर पे दादी, दादी पिछुआली, कहाँ रहबू, काव खाबू, काव खवैबू? ए बिटिया, टेंशन ना लियो, अभी तार मम्मी जिंदा है, कुछ ना कुछ करबे करब हम, परेशान ना हो। चलो आगे बढ़त चलो। ए बड़की पतोहिया, बिटिया जौन कहतिन ठीक कहतिन। हमरा लागत है ठंडी पकड़िस, खांसी धरिस। हम खातिर दवा दवाई लाग परी, का करबू तू? सब कुछ हो जाई अम्मा, टेंशन न लिया, सब कुछ हो जाई। जब भगवान दुख दीन है ना, उन्हें भगवान दुख कटबो करी है। दिक्कत ना लियो, परेशान ना हो। मम्मी, पियास लागे बहुत, कस के पियास लागे, भूख लागे। अरे ओ बिटिया, अब सफर पर निकरी है, रस्ता में भूख प्यास लगबे करी। अब घर दुआर थोड़ी ना हुए कि यहाँ खाना पानी तुमका मिल जाई। जाओ, जाके घरे पहुँचा, अब खाना खाओ, पानी पियो, आराम करो। कहाँ जावा जाई बाबा, कौने घरे, केकरे घरे? हमरन के ना घर है, ना दुआर है, ना खाना है, ना पानी है। वही से तो रोवा जाता है। तू का देख नाहीं पड़त का हमरन के आंसू, हाँ? अरे बिटिया, काहे मजाक करत हो? अब तू इहो कहबो कि हमरे न बाप है, न महतारी है, हैं? हाँ, हाँ, चाचा, हमरे बापो रहे, महतारी रहे, लेकिन बाप हमरे मम्मी सहित हमरन का निकार घर से बहिरे कर दे। अब हमरे बाप ना है, खाली निहत्थी है हमरे महतारी, जने के पास न कमागी, न दमागी, न रहे ठिकाना, न खाए पिए ठिकाना। अरे बाप रे बाप, ए बिटिया सही कहत होइहैं, सकियान तो है नाहीं कि झूठ बोलत हिन, लागत है बात सही है, इनके लोग के हमें मदद करे के चाही। अरे हो, देखो तो बनवारी क अम्मा हुआ दादा। कहा हो बनवारी क अम्मा, हमें चीन्हियो नाहीं, हम तोहरे गाँव का प्रधान होई, प्रधान। चीन्हन बाबू, चीन्हन तोहरे वजह से, लेकिन हम कहन कि कवन परिचय दी, का करे, कहीं अब्बा कहिए कि मुसीबत पड़ा था, हम पूछतिन। अब बिटिया कुल बताई देन, अब हम का बताई? अब जाइत है, देखी कहाँ ठिकाना मिलता है, कहूँ पेड़े वेड़े तरे रहा जाई। गांव के पंच प्रधान के होते पेड़ के तरे रहबो, ई शोभा नाई देत है। चलो चारों जनी हमरे घरे चलो। आए, आ निकार दिहिन है तो हम उनसे पूछब कि काहे के भाई निकार दिया है लड़कियन का घर से। नाहीं, नाहीं पंडित जी, तोहरे आगे हाथ जोड़े थे, तोहरे गोड़े गिरे थे, ऐसन कुछ भी ना किहो। इनके पप्पा से कुछ भी ना पूछो, ना कुछ कहो। देखो, जबरदस्ती का रिश्ता, जबरदस्ती का रिश्ता नाहीं चलता। जब उनका मन होई तो हमरन का हेर के ले जइहैं। अभी उनका मन नाहीं है, जौन मन कहे तो उनका नाहीं। एक मेहरबानी करो प्रधान जी कि हमें कौनो काम दे दियो, काम दे दियो, हम चार पैसा कमाबे, अपने बिटियन का जियाइब। एक ठो सास है, इन्हें दो रोटी कौनो मेर का खवाइब। कौनो बात नाहीं, हम सब कुछ समझ गए। आओ हमरे पीछे पीछे आओ, चलो हमरे घरे, हमरे स्कूल है बहुत बड़ा, वहाँ दोनों बिटिया पढ़िहैं, फीस ना लागी। आ तहरन का देखभाल हम करब। आओ चलो हमरे साथे। ई हमार गोदाम हो, फार्म हाउस, जाने। अब यहीं तहरे चारों परानी रहा, और खाए पिए के कौनो दिक्कत नाहीं होई। हम जाइत है, खाए पिए वाला सरसामान पहुँचाए दीत है। बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे तहरहिन जैसन प्रधान हर गांव मा, मौजा मा, हर जगह हुए, त पब्लिक का कौनो दिक्कतिये न हुए। धन्यवाद प्रधान जी। अच्छा हे प्रधान बाबू, जो हमरे मिली बनवरिया ना, तो तिनची ओका समझावे के कोशिश किहो, समझावे के कोशिश किहो कि आपन अपना ही होतिन। हाँ, देखो काव कहत है। ठीक बाटे, ठीक बाटे, हम जाइत है, फिर साँझी भरे मिलब। हे मम्मी, हमरे लोग के पढ़ाई वढ़ाई टेंशन खत्म हो गया। प्रधान जी के स्कूल में पढ़े जाई, फीसियो ना लागी। ए, ले लगनिया। मजा आइगा, मजा। ओ बनवारी क अम्मा, लियो, लियो तहार बेटवा बनवारी, हम लइके आएन है। लियो संभारो अपने बेटवा का। हाँ? हम्मे माफ कइ दे, हम्मे माफ कइ दे मलकिनिया, हम तो गुनाहगार हई, हम बहुत बड़ी गलती किहन, बहुत बड़ी। ए बिटियन के पप्पा, हमरे गोड़े न छुआ, हम्मे पाप लागी। उठा, उठा, कौनो गलती तो नाई किहो, हम तुहे माफ किहन, कौनो बात नाई। मेहरारू मर्दे मा तो इतना झगड़ा हुआ करत है। नाही, तो पहले कहा हम्मे माफ किए, वैसे तो हम माफी के लायक हइये नाई हन। हम बहुत बड़ी बड़ी गलती कर डारेन है। तुअर सारा चीजिया गहनवा, सारा चीजिया गहनवा हम घर से उड़ाई देन, उड़ाई देन। एक जनी रही जे हम्मे लोभन दीन, लोभन दीन, हम ले जाए जाए उन्हीं का कुल चीज गहना रुपया पैसा दे देन। आज हमार बैंक के बैलेंस कुल खत्म कर चुकन, कुल रुपया दे चुकन, कुल गहना दे चुकन, जे हमरे लगे कुछ नाई बचा, तो हम्मे मार के घर से निकार दीस, निकार दीस। अरे रे मोरी मैया, हमार कुल चीजियो गहनो दे आओ दादा। अरे दादा, अब हम का करी? अच्छा चलो, कुछ नहीं, कौनो नहीं, कौनो नहीं, हमहू तुहू है ना, हमार तहार जिंदगी सलामत है, फिर चीज गहना हो जाई, आ नहीं तो तू ठीक ठाक से रहो, हम ऐसे रहब, कौनो बात नहीं।